बड़का दखिनहा, हई देखा सड़िया कैसन बाटे, बाय करवा चौथिया पहिरे लायक, नीक लागी हमरे ऊपर? अरे हाँ जीजी, बहुत सुंदर लागत है। अगर ई सड़िया पहिर लेबू ना तो एकदम जच जाबू जच। अगर सज सपर लिहू नीक से ना तो बनवारी बड़े जने तो तुहे चीन्हे से इनकार कई दीहैं, चीन्ही ना पइहैं, हम तो कहित है। ले ले जीजी, नीक लागी तोहरे ऊपर, ले ले। हमहू का नीक लागत है जीजी, हम तो सोची था ला इही मई के हमहू ले ले। हाँ तो ले ले रे ललकी, का है, ले ले, कलरवा तनी दूसर ले ले, हम ई कलरवा ले लिहन ते लाल कलर ले ले। सही है कहत है जीजी, ला इही मई के हमहू ले ली, सुंदर बा सड़िया। ए भैया, ई में की कौनो और कलर देखाओ। अरे बहन जी, उहे में की बस एक्के साड़ी बचबई करा है। अगर लियही का है तो हई गुलबिया देखो, स्टोनवा से भरपूर है और बहुत सुंदर है, बहुत सस्ता साड़ी बाटे। एका आपका मिल जाई 600 में, बहुत गजब लागत बाटे, ले लो है, मना कहे तो। गुलाबी कलर है, करवा चौथ पे खिली पहिरबू तू, लाल पीला खिलता ही बाय और गुलाबी, और कौनो कलर ना उतना अच्छा लागत जितना ई कुल कलरवा नीक लागला। अब सुहाग के दिने लाला पीले चलत है। या जीजी, तनी उठा तो सड़िया। अरे मोरी मैया रे दादा रे दादा, 600 में इतना सुंदर साड़ी, तब हनवा हमार नजरिया वही पे रहा। हम तो जानी कि होई 2-3 हजार का, ई तो 600 का है। ई सड़िया तो हम ही लियब। ललका जीजी तो कौनो चीज पहिरे थी, कुल में जचै लागत ही। और चाहे जौन खरीदा, हम तो इहे खरीदब सड़िया। हम ही लेवे है नहीं काई, नहीं ले देब ललका जीजी काई। हे जीजी, वाकई में बहुत सुंदर लागत है हो। मारे स्टोन का जगमग जगमग हुअत बाटे। अगर एका हम पहिर लिहन ना, तो राम दे कही त ई सलोनिया के बप्पा हमें भुलाई जइहें कि हम कबो ललका रहन। एका तो हम पहिर के ना गुलाबी बन जावे। या ललका जीजी, ललका पिलका गुलाबी बादी में बनी, तनी ई सड़िया हम्मे दिया ता। का करबे रे ते दखिनहिया, जब हम एका लइ लिहन तब? अब ते का करबे देख काई? लइ लिहू? का मतलब कि लइ लिहू? इतना जल्दी लइ लिहू? अबे रुपयो नाई दिहू भैया का। और लइ लिहू, खरीद लिहू तू, तोहार होई गे, तोहरे हाथ में पहुंच गया तब। हाँ तो कहे तो हम कि हमें देखाओ, अब हमें पसंद आइ गा तो हम अब खरीदब नहीं? अब देत नहीं है का रुपयवा? तुरंत हब्बे देना पकड़ाई दी रुपयवा, बड़ी आई हूँ। अरे दखिनहा, तुहूँ इही में की कौनो छाँट लिया। देखो, हरियरका बा केतना सुंदर, अउ देखो बनारसिया में की केतना सुंदर लागत है। ओकरे नीचवा तो लाल कलर बा स्टोन में, उहे ले लिया, नीक तो लागत है। कुल तो तोरे पर नीक लागी, चाहे जौन ले लिया। दिखाई दे भैया, ए भैया, दिखाई दे, यू कहे, ये पसंद कइके एक ठो ले लिया। ए बड़की जीजी, हमें नाई पसंद करे के जरूरत है, जरूरत है तो ललका जीजी के बा। ई सड़िया तो हम ही पसंद करे रहन और हम ही लिया भाई, चाहे जौन मन नाई तुअन होई जाए, ई सड़िया पे तो हमरे ही हक है, हम ही पसंद करेन, हमहू नीक लागत रहा, एका हम सबसे पहिले देखे रहन, एका सड़िया तो हम ही चाही। ई तो कौनो बात नाई भे दखिनहा कि तू देखी तो तू ही ले सकत ही। अब बड़की जीजी तो कहिन ललकी तोरे पर नीक लागी तो ले लिहन, भैया कहिन कि अच्छा लागत है ललका और सस्ता बाटे, तो इही नाते हमहू सोचन कि अच्छा ले ली था। तो जब हमरे पसंद आइ गए तो अबे तोहार कौन हक, तू दूसर देख के ले लियो। अतना कुल तो साड़ी बा भैया के पसवा, चाहे जौन ले लियो जौन नीक लागे। हररका तो नीक लागत है, ले लियो। हररका तू पहिराओ, बढ़िया ही हररका पहिराए वाली। करवा चौथ का दिने लाल पीला गुलाबी चलत है, हरियर नाई चलत। कौनो हम दूसर बिरादर हुई का कि हररका पहिरे ली? अपना खरीद लियो, अपना पहिर लियो, दम हुए ता। बड़ी आयु, हमरे ही चीज पर तोहार नजर रहत है, जौने चीज पावली छकाई ले लियो। अरे गोरहर ही तो एकरे मतलब ई नाई है कि कुल चीजें नीक नीक छकाईबू। अरे तू गोरहर है, सुंदर है, मानी था, तू तो चाहे जौन पहिर लेबू तोरे पर नीक लागी। हम तो करिया कलूटे है नहीं, पर हमरे अपना ये गुलाबिया लबिया खिलाला, देखा ई गुलाबिया पहिरे हमरे पर केतना खिलत है, तो उहा गुलाबी बा, उहा पहिरब तो हमरे पर ज्यादा खिली। उ हम्मे दियो ललका जीजी, ओका हम लिया। दखिनहा बहुत होई गए, तोहार मनमानी नाई चली। जब एक ठो गुलाबी पहिरे बाटियो तो का करबा दूसर गुलाबी लइके? अब उहा रंगा हरदमे पहिरबू का? तो तुहू तो गुलाबी पहिरे, तुहू हरदमे उहा रंगा पहिरबू दस दाई? बढ़िया ही दिया हमें, बस बता दी था। हे भैया, ए साड़ी वाले भैया, तनी देख लियो के जानो वही में की एक्का और हुआ गुलाबी कलर। दे दे दखिनहिया का आपन, एनरे देखती दोनों झगड़ा करे लागी आपस में। का करी बहन जी, जौन आप लिया उहू में की एक्कै पीस रहा, और जौन आपके बगलिया वाली बहन जी लिए उहू में की एक्कै पीस रहा। अब हम जाने होतन तो लइतन चर चर पीस, अब हमें का मालूम रहा कि एक्कै में की दोनों जनी के पसंद आ जाई। हम तो कहित बा दूसर देख के ले लियो, इतना सुंदर सुंदर कलर लेके आए, इतना सुंदर सुंदर साड़ी लेके आए हैं, और दोनों जनी का एक्कै चीज लेके तो ये कैसे मुमकिन हो सकत है, तू ही बताओ। का करी भतार काटिन का, जौने चीज भी एक मिली का नजर गड़ जाए, वही दोनों मिलिन का नजर गड़ जाला। ई नाई कि लाओ अलग अलग ले ली, वह दोनों जनी के चाही। नहीं वो फाड़ फाड़ के चीर चीर के ले जाओ आधा आधा दोनों जनी। है नहीं का पहिलू आधा तू लपेट लियो, आधा तू लपेट लियो। देखा बड़की जीजी, हम मजाक के मूड जौन तौन लइ दी करवा चौथिया का पहिरे का। अरे मम्मी, जो भी आप पसंद करेंगी वो हम पहन लेंगे। आपकी पसंद मेरी पसंद सेम सेम है। आपको जो अच्छा लगे आप ले लीजिए हमारे लिए। ठीक है हमार बच्चा, हम लइ लीथा। इहे चीजिया हमें बहुत नीक लागल तहार दुलहिन कि हमरे ही पसंद का कुल चीज पहिरे ली तू। अब हमरे पसंद का का जीजी? हमार पसंद पसंद नाई हुए। ए ललका जीजी, कायदे से दइ दियो हमें सड़िया, बस बताइ दीथा। हम नाई देब रे दखिनहिया, का कहिए बे? अरे तो बहुत बवाल होइ जाई, जान लियो ललका जीजी। हाँ तो कइ दे बवाल, देखी तो ते का बवाल करत है, बड़ी बवाल करे वाली बनी है, है नहीं कर कुल चीजिया हमार छकावे के सोचे रहली। हर चीज जौने सामान ले तौने चीज पे आँख गड़ाई ली दखिनहिया भतरा काटी। साड़ी तो दियो ना ललका जीजी, ना पकड़ के जवनिया खरखरा खींच लियब। खींच के देखा, देखी तो ते कैसे हमार जवनिया खरखरा खींचबे। खींच, खींच, ले खड़ी है, ले खींच, खींच, आ, आ, खींच। अरे ललका दखिना बहिनी, का करती तोरे सब? एक ठो साड़ी लुगा कती झगड़ा करती बहिनी। ए बच्चा, दूसर दूसर लइए रह जाओ, झगड़ा बवाल ना करो, झगड़ा बवाल करे कौनो फायदा नाई है। अरे का मनइवा सोचत होई कि इन्हन देखा लड़ाई करे लागी एक ठो साड़ी धोती कती। ए बहिनी, ए बहिनी, दूर रहा, दूर रहा दोनों जनी। मम्मी जी, आप मत फंसिए बीच में, ये लोग झगड़ा कर रही है तो इन लोग को करने दीजिए, आप मत बोलिए नहीं तो पा जाएंगी। इससे कही था ललका जीजी, कल्ले से, कल्ले से चुपाई मार के अखिया मून के हमरे हथवा में धई दो सड़िया। अरे भाई, आप लोग को लेना हो लीजिए, नहीं हमको बताइए, हम जाएं, हमारा बहुत लेट हो रहा है। ए लेट का नाना, खड़ा रह जा, खड़ा चुपाई मार के। अबहीं यहाँ बहस चलत है, बहस। पहले ई त साड़ी हम ही खरीदे और ई हमरे ही हक बा, दीत बा तुआ पैसा, तू लेके जाओ, ई नाई खरीदी। कैसे नहीं हम खरीदा? कैसे नहीं खरीदा? ई सड़िया हम ही देखे रहे, हम ही पसंद करे रहे, हम ही चाही। वो सस्ता बा, हमरे ना महंगा का भसोट बा खरीदे का। ई सड़िया हमें दे दे ललका जीजी, बस बताई दी थाई। ना पकड़ के टंगिया तूर दिया, तो कैसे सड़िया पहिर के चलबू? तो ले तूर, तूर हमार टंगिया ले, ले फैलाए बाटन तूर, तूर के दिया कैसे तूरत है ते टंगिया हमार, तूर, तूर, ले। तो इहे ख्वाहिश बाय ना तोहार तो पूर कइ दी थाई। रुक जाओ, देखी तो तू करवा चौथ पे कैसे चमकती पहिर के साड़ी। ले आओ। अरे बाप रे बाप, अरे मोरी मैया रे दादा रे दादा, ई तो हमार टंगिया पकड़ के तूर दियत बाटी, दखिनहिया भतरा काटी। छोड़, छोड़ हमार टंगिया, छोड़, नहीं गिर पड़ब हम। छोड़े कत्ती पकड़े हम, ललका जीजी, पिलका जीजी, बड़ी आयु तू, अपने आप का बड़ी सठाइन समझत बाटी, धोती पहिरबू तो धोती, धोती तोहार हम पहिराए था अच्छे से, तोहार टांग बचबे ना करी, चली वैसे भचक भचक करवा चौथ के दिने, आज तो तोहार टांग हम तूरी के रहा, बहुत होइगा, तब नस मांगी था कल्ले दे दो, कल्ले दे दो, लेकिन तोहरे कल्ले से नहीं निकलत बाटे, आज तो तोहार हम टांग तूरी के रहा, तूरी के रहा, ई साड़ी हम लेके रहा। ए बड़की जीजी, हमें बचा लियो, बचा लियो हमें बड़की जीजी। ए दखिनहिया, दखिनहिया रे, छोड़ रहे देते ओकर टंगिया, छोड़ रे, छोड़, टूट जाए ओकर टंगिया बेचारी। अरे लंगड़ी हो जाए रे, लंगड़ी लड़की, छोड़, छोड़, छोड़ ओकर टंगिया। जीजी हतार पतैया का कैसे तुम्हें सुनाई नहीं पड़ा है का? चुपाई मार के जहाँ खड़ी है तहाँ खड़ी रहो, नहीं तोरे ऊपर टंगिया तूर के तोरे हाथवा में धई दिया। हाँ? ते हमार टांग तुरबे, ते हमार टांग तुरबे, रुक जा। ते का जानत हमरे जंगरे नाई बाटे? बहुत सालन ये पप्पा हमें खवाए खाए चरबुआए हैं, पर पता नाई चलत बाटे। रुक जा, रुक जा, दीत बाटो का हम दीत है। अरे वाह ललका चाची, क्या शॉट मारा है आपने। तो का सोचत रही भतरा काट कि फलानी टांग टूट दिए? इतना कमजोर तो नाई बा फलानी टांग कि तोरे तूरे टूटी जाए। तू का हमार टांग टूरबो, हम तुहे तूरी दियब, जाने कि नाई? भतार काटो नहीं का चली रही हमार टांग तूराए। अरे ललका जीजी, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई दादा, बहुत बड़ी गलती होइ गई, हमें माफ कर दिया। ले ये धइयो अपन साड़ी, धइयो तुही पहिरो, तोहरे ऊपर नीक लागी, हमरे ऊपर नाई नीक लागी, हम करिया कलूटी ये छई। ले लो तू ले लो, अब हम देख के दूसर ले ली था। अरे मोरी मैया रे दादा रे दादा, तब हनावे से हम समझाई थे कि या दखिनहा बहिनी दूसर पसंद कइके ले लियो, या दखिनहा बहिनी दूसर कौनो देख लियो, दूसर रंग ले लियो। याने के भतार काटा का समझ में नाई आवत रहा। और ई देखो, जैसे मार पाइन, तैसे उनका मतिया दुरुस्त होइ गया, तैसे कहा थे कि हम दूसर देख के पसंद कइके ले ली थे। कहा नाई है, मार से त भूत भागत है, त ई गुस्सा का चीज हुए। दोस्तों, वीडियो पसंद आया होगा तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कीजिएगा और हंसते रहिए, मुस्कुराते रहिए और देखते रहिए रिंकी कार्टून कॉमेडी चैनल। धन्यवाद।